घंटी जाता, पता नहीं उठावत ना है। हेलो। हाँ। ए माई। का? प्रणाम। और ई बता, तू अपने बेटवा के पैसा देबी कि नहीं? अरे बहिनी, कमाए धमाए द त देबा करब का, तोहर पैसवा केहू ले ले लेबा त देई ना। केतना दिन तो हम ऐसे रोज गारी मारी सहब का अपने घर से? अरे का तू रोज गारी मारी कही द, तनी कमाए धमाए द, हाथ रचाए द, त देबा करब। देखत हउ भाई यार, तनी यार डरबारी मरबारी घेराल है, घर दुआर थोड़ा बनल बाटे, परेशानी हो, त देबा करब। परेशानी देख के हम अपन परेशानी भुला जाए का? हम रोज अपने आदमी का लात मुक्का सहे खातिर नहीं? अरे तोर बेटा इतना बेईमान निकल गया कि पैसा हमार ना देता। अरे 2-4 दिन तो महीना तनी रुकल रहा बहिनी। ए बुढ़िया, 1 साल से पैसा ना देवावत हई, जाने कि ना? अब तक माई माई कहत है, सुनाई ना देता। अरे बहिनी, तनी मनई के रहम समझल करा। रहम समझी? रुका बूढ़ा, हम आवत हई। अब बिना पैसा लिहे जाब ना, एता बताए थी। अरे तनी 2-4 दिन रुकल रहा भैया, तनी 2-4 दिन रुकल रहा बिटिया, तो ओकरे बाद आई। हाँ? अरे तनी बतावा, इतना ताव से पैसा मांगत, तनी हले बतियावे, इतने ताव से बतियावत है ना, हम ना बतियाए पावत है रे। हेलो। हाँ, हेलो। दीदी प्रणाम। खुश रहा। का भल दीदी? कहे तबे मैं ना मेहरारू बोलत है का? ए, हम दीदी काहे ऐसे बोलत हऊ? ऐसे मत बोला, बड़ा तकलीफ होत है। तकलीफ, हमार तकलीफ ना देखत तो लोग के पैसा दे दिए, 40,000 रुपया कंचरवा ले लिए, पैसा देत ना, रोज हम गारी मारी सहत अपने घरे। ए दीदी, 40,000 रुपया बरमा के रुपया ना हउआ, आज ना कल दे देबा, थोड़ा हमारी स्थिति ना सही, स्थिति सही हो जाए तो दे देबा। तोके झुलनी गहना गढ़ावे खातिर पैसा हो, फुकौना के, हमार पैसा देवे खातिर कोई पैसा ना हो। अरे हम दीदी, काहे ऐसे कहत हो? झुलनी ना, हमने गिलटे के सास पतोह पहिनत हई, हमने के सोना चांदी हमने अखिया ना देखत हई। जानत हऊ तोहार भाई थोड़ा सा उनके दिक्कत परेशानी चलत है ना। तो ठीक है, हम आवत है, जब तक तोरे पैसा ना देबा, तब तक ई घरे में से जाब ना। अब तू हमार घर ना बसल है, तोरो घर बसे न दे। तू बहिन होके ऐसे कहत हऊ, तू भाई के पैसा देलू, भौजाई के ना देलू, इतना ताव देत हऊ। ठीक है, जब तोरे कर्जा पे आवत है मुंगे दौलत, तब समझ में आई। आवा दीदी, तू 2 महीना, 4 महीना जौन रहा को रहा, हमने जौन खाब तौन खियाई, लेकिन ऐसे मत बोला, बिटिया हऊ यहाँ के। चला रखा फोन। ठीक है। आसान कर दिए हो। ए अम्मा, ऐसन दीदी बोलत है जैसे जना तो उनके नैहरे से कौनो रीता ना हुआ हो। अरे पैसा का भूखल हइन बहिनी, का उनसे पैसा ले ले है कि अपने जी का बवाल ले ले? वही ऐसन तो रकमो पता ही ना कि गिरवी धई के दोना दे दई। खेतो बारी ना, अगर वो एक आध दो बिस्सा लहसुन प्याज बोआ बदे बा, अगर उहो बेच बाच के हमने दे दे। अरे कहे 2-4 महीना के मोहलत दा, बच्चे मान नगद हो जाई, कमाई धमाई ते देई, लेकिन उन्हें बस आई, आई। आवा तो ज्यादा उनके मनाओ ना, कह दे दीदी जाए दा, जैसे इतना दिन उससे 2 महीना और रुका। हाँ, तो 2 महीना अगर थम जाती ना, तो हमारा कतो अपन ठिकान कई के उनका जुगाड़ कई के देई, उल्टा सीधा करी। हाथ गोड़ जोड़ल जाई, उनके गोड़े गिरल जाई, हाथ जोड़ल जाई कि हाँ दीदी राहे दा, राहे दा। भाई मनिहे तो मनिहे, न मनिहे तो का करब, खेत हुआ, कोई बेच बाच देवल जाई। का करब, बेच दे बहिनी, रेहन धई देब, कहाँ लहसुन धनिया खाबू? ए अम्मा, रेहनो धइले पर का करबू, रेहन धई देबू ना पैसा होई, तोर बेटवा के ई अथुआ बाटे, तबियत ना सही बा, कहाँ से कमइया, कहाँ से छोड़ाई, उहो डूब जाई। नाही बहिनी, डूबे न देब, चलब हमहू सारे कतौ मजूरी करब, 400 पाउब एक दिना का। चला पहिले आवत है ना भाई, पहिले समझा, हाँ। यहाँ तो हो सकला माई बदल जाए। भाई के मुँह ना केहू तो भाई के मुँह देख के तो मया आई कि नहीं आई? सही कहत हो दुलहिन। चली, चली, खाना वाना बना जा, आवत है। ये दी अम्मा, दाल उल कुछ ना का बनाई, आलू के भुजिया रोटी बना दे। भुजिया रोटी बनाई दे, और नहीं लहसुन का प्याज चटनी पीस के खियैबू ना, खुदै माई गराई जइहें, कहिहें कि हला जा दाल मंगाई ले, आलू मंगाई ले। चला ठीक है। हाँ, चला बहिनी, हम अरे ले जा बहिनी, हम अपने जीव कबाहत ना सुनब ये मोबाइलिया, मोबाइलिया। बतावा, माई का पता ना कहे आवत है, तबो कुल का जानी कहाँ घुसुरी हैं चूल्ही में। दू ठे बहिनियो आयन खटिया तोड़त हैं, नरम चाकी, का जानी कहाँ हैं ओलियान। इन्होंने अपने अपने घर ना देखी, इन्होंने आए हैं यहाँ नैहरे गठरी लूट गए। माई की यहाँ पता ही नहीं है, हैं? कि हाँ माई कहाँ बा, कहाँ गए रे? ए सीमा भौजाई, चूल्हे में गइन का? छप्पन भोग बनावन का अच्छी लगा। अरे, हमार घर नहीं बसा ना, आज तोहरे घरे आग लगा के तब जावा। दीदी, गोड़ धरत हूँ। खुश रहा। और दीदी, कैसे बाऊ? ठीक है, देखत ना आऊ। हाँ, देखत है, खांसी भइल हो। तो बताए कमाई कर नहीं, कहत है, देखत है ला, ठीक ठाक हो। हाँ, ठीक है, ठीक तो भैया है। आ गइल गुजरी खजइयवा। ओटवा ज्यादा घूमत है। नाही कहते दीदी, बेचारा इतना घामे। हाँ, घामे में अइबे किए है। अच्छा। अबे तो लोग चाउर छाटब ना। कुछ कहलू दीदी? नहीं। अच्छा, या दीदी, पानी उनी लियाई? पूछ के पानी लियाबू? पानी लियाबू तो कुछ लागे का तोहईं? नाही दीदी, तो ये दीदी गुड़ तो ना, तो ऐसे नमक ले ले, चाट के पी लेबू? अबे बुढ़िया का नमक खियाए, नमक। अरे हमार बूढ़ा तो रोज खइता है दीदी, लेकिन तू खा, अब जानत हऊ, अब उतना दूर से आई लोग, दीदी जानत हऊ हमारी हमार दिमाग मत खराब किहू। अकारे जाके मीठा पानी लेके आवा, जानू कि नहीं? ए दीदी। 40,000 रुपया कटाई गऊ, एको दाई ढेका नहीं मिली है मेरा। जब जानत हऊ तोहरे भैया के तबीयत खराब है, तोहरे भाई के, तो कहाँ से पैसा ना हो, कहाँ से ओके रोज बाजे धरे बा। अब का करबू, अब रोगहा पदा बान, का करी, हमारो किस्मत जरल बा। किस्मत जरा है। देखा यार, दीदी, पा लगी। खुश रह फुकौनू। को है? तोरे लाज शर्म ना, दीदी आई लो, कम से कम पानी सानी दिलिया तू। जात ही ले लेके आवत ही। पानी पिया। बाती से। भाई, थोड़ा पानी जात ही लेके आवत ही। अरे, पानी वानी ले आई होती। अच्छा। का दीदी, तहूँ जौन है आवेली यहाँ, जैसे एकदम मरकावा साँड़े की नहीं, सींग निकल ले आवेली तय। फुकौना, अरे, हम तोर भाई है, दुश्मन ना है। 40,000 कहिया देबे? 40,000 रुपया। ए दीदी, एक त काहे इतना चिंता करते ही, हैं? तोरे लगे रही तौ तोर बा, हमरे लगे रही तौ तोर बा, हैं? कैसे मोर बा, तोर बा, मोर बा, कैसे? अच्छा, छोड़ जाए दे। आज इतना दिन के बाद आइल है, जीजा से कुछ मूस ऊस के लियाइल है कि नहीं? तो फूका खातिर? अरे, हम फूका के ना, आज मुर्गा लिया हुआ फूका, हैं? तो हाँ, अबे इतना पैसा लिए के बाद करेला ना जुड़न, फिर तू पैसा के चक्कर में पड़ा। हमारे दीदी के पैसा हो। तोहरे घरे फूका। हाँ, हम अपने दीदी से पैसा ले, केहू गैर से थोड़ी ले भाई। चला, ठीक है। ये दीदी, देख, हाँ। बहुत दिन हो गया मुर्गा उर्गा मंगौती दीदी आज। बिल्कुल मंगाई, ना फुकबो करब। चल, अच्छा, हैं? ओ, ए बिटिया, का इतना अरे, हे माइयो आई गई। आज इतना काहे हकड़त हऊ? हाँ, तो दू ठो रानी में देरान जेठान कहा था ना, बड़की बिटिया। तोहरे सबके सहूर ना। जब दीदी आवे ना, तो आए नमक पानी पियावे। ले दीदी, खाना खा ले, ले दीदी, पानी पी ले। अरे का करे, अरे कहाँ गई रे तो? अरे का करी, हम नींबू पानी पियावत रहली ना। हाँ, खाए ना, पानी पी ला। ए बताई बड़ बिटिया, पैसा कौड़ी एक खेनाए बना घरे में। ए, पैसा के नाम मत लिहे, खून खौल जात एकदम, जान जो। तो ना जब आए तो पैसा रोत है, और यो पैसा, यो पैसा। अले, ए दीदी, अले, 2 लीटर का पानी पीता है। पिया बहनी। हाँ। नीमक देखा, ए बिटिया सही झूठ ना बोलते। ए, चाहे गर्मी में दे, नहीं बात है। मीठा खाबी तो पियास लगी और सादा पानी पीबी तो कायदे से रहबी। चला ठीक है। हाँ, ओही में नींबू और शरबत मिलावल हो। हाँ। ला, कहा तो पानी मीठा ना हो, तो कैसे चीनी नींबू आएगा में शरबत बने खातिर? के जाने। अरे, हम रखे रहे फ्रिज में। हाँ। हम कहे लग, देखत ना हो, तबीयत खराब हो, कैसन दशा हुआ है। एका घोंट मारत रहिला ना। हाँ, दशा देखा उनकर खुदे। तो अब 40,000 रुपया बहुत बा, नाई महा रहल कि ना दे ए दीदी, देब रे, काहे से घबराइल है इते? हाँ। हाँ? अरे तोहरे लाज शरम ना लगत हो? अरे काहे बहन? चीनी लेके आइल बाऊ। हाँ? चीनी ले आओ। हाँ। दा। ले माई। नहीं बहनी, हम ना पियब। अरे नहीं, अरे नीमक है। नमक हो, चीनी ना हो। ले। अरे हे दीदी, का माई के परेशान कइले है त? अरे रे बापा रे, नीमक। हमरे अम्मा के रहे तो भैया करा के आए हो दीदी। अरे बापा रे। चीनी खाए ला? जाना चीनी ना खाबू? से काली चीनी उनी ना हुआ। अब तो नमक ना। चाट ना, ये लड़िया वाली नमको चाट के पानी पी लेनी, वो बखान करे। तो ही कहू ना चीनी लिया है। तो पहले माई खा। काली चीनी ना हो। जाए दे तू, का झूठा अथुआ कइले हऊ। मनो पैसा लेवाई थी। हाँ, तो नटई से घुमावा। ए, गुमराह करा। तू ये पानी हाँ, तो हम गुमराह करत हई। जिंदगी हो तू। बहुत मीठ रहा, लसर लसर जीभ करैला। जा कह देब कि तो दीदी गोइठा हो, मतलब बाती से खाली पेट भरबा? कुल बातिया से पेट भर के ना खुश कइले रहा। अच्छा। ए दीदी, हम चल रहे कुछ बारह का चौड़ी चौड़ी कर सुनबू? हाँ, हाँ, हाँ। संझा के ना, इन्हीं से 1000 रुपया लेके मुर्गा लिया। बकरा लिया। चला बकरा खा जाई। चल। कोई बन, ते आराम उराम करा। ए दीदी, हाँ। ऐसा ना, इतनी बार देख ना। सरोजवा कहाँ बा? सरोजा वहीं रहले ना तो। कुल दुपहरिया हो, सूतल होई हैं। हाँ। तोहू के घाम ना लगत का बुला देत हई? ओकरे ए माई, जो भेज। लगत है, ए माई, भेज, भेज, भेज जो। यहाँ खटिया तोड़त है का? अच्छा, भेज देत हई भैया। हाँ, भेज। का करबी दीदी, जान थे आजकल। तो कह दे अपने घरे जाई, यहाँ खटिया तोड़त है। चला जाई है भाई, का ये कुल खर्चा बढ़ल है ना। दीदी, आ गेलू का? खुश रहा। कब आइलू? अरे बहिनी, तू यहाँ आओ। हाँ? तार मनसेधुआ कहीं बड़ी लड़की के घुमावत रहा। तो का बतियाल दीदी, बात तोहार तो अरे जा, जब तोरे घरे आग लग जाए ना, तब तू यही रहू। यहाँ भैया भौजी का मड़ई छाऊ तब। आपन घर देख ले लो। तब का ना ओकर फुकौना का जवानी में आग लग जाए। का भा ले दीदी? एकर आदमी ई यहाँ आवे नहीं समझत ना। हाँ। एकर आदमी दूसरे के संभालत हो। चला त केहू गरीब दुखिया हो या अपन मार्केट में छोला खियावत है फुकौना। हाँ, छोला? गोरी माई। हाँ। अरे तो ये छोला चिन्मा से वो ओके खियावत है, तो वो ओके खियावत है। अरे बाप रे, ई तो बहुत गड़बड़ बा। हाँ। ई फरिया ना सकनी आई, हमें बतावत तो बढ़ा रहलू ना। ओके का करे हम फरिया, तू आए भैया का वो सब मोहरा से लेवे ना, तो ले मोहरा, अपन घर फूक, एकर तमाशा देख। नहीं भैया भौजी बारे में बोलल ना तो बोलल। चला वन जाई है। अरे ठीक बा, हम जात तो अपने घरे भैया, हम जात ही। अरे रुका, सजमा ले दीदी मंगावत हो, कुछ खाए पी ले तो जाए। हिंदी का मंगावत? हम मंगावे तो मंगाए देबे, लेकिन भतरा जब बियाह कर ले ना, तो ही आओ, पानी हो, खूब बहू। चला, काल चल जाई है। ए दीदी, काल चल जाई है। ज्यादा हमें का करे के है? ए, तई जल्दी करा हो, बन गल। का हो, कचौड़ी बारा बनल? अरे छौंका खाई। हाँ, आराम से छौंका। सुना, सुना, हम कचौड़ी बारा तो हम ना खाब, अपन घर ना रहे, का अपन दूसरे बियाह करे, हम कहाँ जाब? तब जो बनी तय। हाँ, हम जात ही। जो तय, जो। एक जने गई, अब बाकी के नीचे। का दीदी, कुछ कहली है का? ना, एकदम ना, कुछ ना बोली। हाँ? हाँ, एकदम बढ़िया। चल अच्छा दीदी, हम तई जात ही, कुछ काम कर ले। और सब गेहूं सड़ा के मानब अब तो। का कहा थी दीदी? कुछ ना कहे भैया। अच्छा, तै आराम कर ले, हाँ। हम आवत है तनी। हमार बुदबुदाए का आदत है। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक हो। तो कौनो ना, तो जब तक तोहू मेहर भतार के अलगे न करत, तो 40,000 रुपया वसूल के रहत। देखा तू कैसे वसूल था, दहिजरा का नाती नहीं। चली बहिनी, फूल उल तोड़ लेई, तई भगवान के जल पानी दे देई। एक ठे बारौदी बिटिया आइल बा, जैसे जब से आइल बा, कुलिन के कटकट कटकट, वही पैसा के खातिर, कतौ ओके कटकट कटकट, कतौ ओके कटकट कटकट। अरे हे माई। का बहिनी? का बा? मस्त रहा, मस्ती में आग लगे बस्ती में। तोरे समझ में आवत है? नाही बहिनी, कैसन बस्ती में आग लागत है? तोहार बेटवा हाँ। कमात धमात जेतना होत है, हाँ। अपने मेहरारू का हार, नथिया, टीका बनवावत है, सारे का बियाह करवावत है, ओकर घर बनवावत है, बुढ़िया के आँखी का ऑपरेशन करवावत है। नाही बहिनी, तोहार सोच भरम है। हमार बेटवा के तबियत खराब, ऊ बेचारा कहला मम्मी। चुप रहा। तू जानत हो का? तोहे हम सही बात है, जब तोहरे घरे आग लग जाए ना, तब मत कहो बिटिया सही कहत रहू। जब तोहे सही बताए, तोहे समझ में आवत है? अब देखी ला, कहला माई दवाई करत है, माई दवाई करत है। पता है, गौरा नैहरे गई, एक मुट्ठी बालू बुका चली आई। हम पैसा का बहाना रहा, तोहर आँख खोले आए हैं। अच्छा। समझू? तो का कुछ करे से का हमार बेटउआ? 1 लाख अपने मेहरारू के नामे जमा किए, हमार 40,000 फुकौनो ना दिहन। मेहरारू के नामे 1 लाख जमा करे, इतना महंगा सोना बा, का हार नथिया टीका गड़वावत है। आई हो बहिनी, हमार तो पता ही नहीं। हैं? हमसे तो का पता रहे, वह मीठ मीठ बोले सिमवा, तो उन्हें लुढ़ियाए जाबू। उहा तो देखत है, गिलटे का पहिले बा, बहिनी। पहिले बा, पूरा सोने का, जाके देख तू काहे ना, अखियो तार बुढ़ाए ना, आँखी का ऑपरेशन करेला, तो सबका ऑपरेशन करवावा तो तोहार ना करा सकत है। कहलिन पैसा ना हो अम्मा, पैसा ना हो। हम गए जायदा कमइहे धमइहे त करइबा करिहे। जाना लू, एक कमवैया 13 खवैया हैं। ऐसन घर तोहार फूकत नहीं तो हूँ याद अगर कोनो बिटिया रहिए ना। कुछ कहलू का बहिनी? नहीं। अरे बहिनी, का करबू, समैया बिगड़ल, एक ठे बेटवा देखा हमार दुखिया भयल। जब एक बेटउआ हा त दुखिया रहे, चाहे जौन न ससुरारी संभाले के ओकरे पैसा हा, मेहर संभाले के ओकरे पैसा हा, त बाकी सबके यहाँ दुखिया रहा। हम ई नाई जानित बहिनी, चोरी से दे हमरे चोरी करता का? तब का ना? अच्छा। तू पूछता ना हो, चला पूछब। नाई, चला पूछब हम सीमा से कि ई बतावा, हाँ। तू भाई के शादी में रकम पाती कुल बनवावत हऊ, तोहे बदे आटा था, और हमरे आँखी का ऑपरेशन करावे बदे कहे देखाए दहो, कहलू पैसा ना है, देखा गिलट पितरी पहिर के हम डोलत हई, हमें देखावटी देखावत हऊ। हाँ। ऐसे कहब? हाँ। अच्छा। आज जब टाइट होबू तब इन्हें सबके उठती रह ले कि या माई के पता चल गया। चला, ठीक हो, आज हम जाते उनसे मिलब। तब? हाँ, अब पूजवा पता न कहाँ रहल, कहाँ नाही बा, उहा अपन दिन भर बेवड़त बा, अपने मन का घूमत बाटे। कि एक न घरे का कुछ काम करे, न कुछ धाम, बस खाली दादा रेसी में मरत है नेना। चला, चला। चला बताई था मैं हम। चल। करे हे पूजवा, ते कहाँ घूमत है रे? अरे, तै कब आई है? हाँ, कब्बे का हम आए हैं, तोरे पता है? तोरे लाज लगत है, त नैहरे में आइके कहाँ कहाँ घूमत है रे? उहे गल है, उ पतरकी काकी के यहाँ भेंट करा, वैसे हमका जीव आन मान हो जात है। त इहाँ सुन, त इहाँ जौन है आन मान कर। तो का? आ जौन है कि तोर भतार ना बम्बई दूसरे से आन मान करत है जू। हाँ, तोके कैसे मालूम? कैसे मालूम? वही बगलिया में हमार पड़ोस में दोस्त है, वही तो बताई ना कि पूजवा का आदमी वो बियाह करता जदवा। अरे मोरी माई रे, हला लेके भगवती माई लेके फुकलस यहाँ से हमें। अबहिन हमसे रोज मीठी मीठी बात कराला, आ जौन कहाला कि मीठा मीठा बोल के तुम मुझको फंसाया, वह हालू करत बाटे। हमें पता ना, अबहिन हमसे मीठ मीठ बतिया है, सब हम पूड़ी बेलत बाटे। हाँ? अरे दो मिले के फोड़े हैं, तो का कहा था दीदी? कुछ नहीं। अरे बाप रे बाप, अब हम नैहरे में न रहब, हाँ, सीधा। रुक जो, खेते में धान उन बोआए जाए तब जा। अरे हम तहार धान उफर पर जाए, हमार मांग धोआ चाहत, तब से तू कहत हौ कि नहीं, जिन जाए। अब खेत और जोताए बोआए। अरे नहीं दीदी, हमार सांस फूलत बा, हम अपने भतारे लगे कब पहुँची, कब होना लपरियावा चालू करी। तू का करे जात है? का करे ताहे? तोर सौते तो लियावत है, का करे? सवत लिया जा, उफर पर जा, हम जात है अपन झोला झक्कड़ लेके, हम रहब ना नैहरे में अब। चल जो। हम जात है। माई नाही त तोहे छोड़ब, सबके जय खटिया तय जगह करके छोड़ब। चल। को हे? का हो? कैसे तू दिन भर सुतल रहा, इतना उदास काहे अरे है? का उदास न रही, देखत हऊ दीदी आए के जौन हो पूरा गांव भर हल्ला कइने उले। अरे सब तो घूम घूम के मारता, एकदम बेइज्जती कराओ। अरे 40,000 का ले ले, जैसे 40 गांव एकदम नाच न उले। 40 गांव हमने का किस्मत जैसे कहा? का है माई? का माई देखा जुड़वावत है, तू चोरी चोरी अपने मेहरी के रकम बनवावत है, सारे का बियाह करत है, कतौ अपने सासू का आँख बनवावत है, कुल कुल करम करत है, लाख रुपया मेहरी के नाय धर दिया। अब माई आँखी से जाता, दीदा से जाता, गोड़े से जाता, माई नाही निखाई। हाँ? अम्मा। तू चोरा, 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 कुल तू सबे ससुरारी संभारा। 40,000 बहिन के देवे के देइन। अरे, उ देखावटी है बहिन के, खाली झगड़ा के, तोहर सबका जर है, समझला? हाँ। ई का कहत हो अम्मा तू? का कहा? ई देखावटी खाली कहलू कि गीदड़ पहिले है, पाथर पहिले है। कही के का? हाँ? को है अम्मा, ई बताओ, हमर मतारी का आँख बनला ना, हमरे भाई का बियाह का दिन कौनो हमसे पहिला हो गए, आ हमरे बहिन हइये ना। 1 लाख का रकम बनल है, अब लाख रुपया तोरे खाता में रखल बाटे, नथिया बनल है। ई कवन आग लगौले सा हो? कोई अम्मा, का तो बौरावा खरखैले, उ सपना में सुन लू है। अरे माई है। हमार आँख कहे के हमें दिखाई दे, दवाई ले ले रे, आखिर का पैसा ना अम्मा, परेशानी, नमक नहीं बा। अच्छा, ये हमें नमक खियाई के पानी पियावत हऊ। साल भरे से तहार लड़कवा के तबियत ना सही है, सुतल है। कै रुपया कमात रही, हमर नथिया झुलनी गड़वा देना, हमरे नाम में जमा के देना। वो दिन नीमक पानी हमें देली न पियाई के, और ससुरारी छेना भर भर जाता, 10-10 किलो का। अच्छा, ये बताओ। गायत्रिया कहले सा, का झूठ कही का? अले बतिया भाई, उ देखा था। उ का मंथरा है, का आग लगा ओकरा बहिनी के घरे उहाँ उजरत रहल, ओनाने के शिक्षा बुद्धि देले, तो ओनाने अपने घरे गईली, अपन घर बसावे बदे। अच्छा, बहिनी के बुद्धि दे देला, तो बहिन भाग गईली। कुल अपने घरे गईली, ओकर आदमी भागत रहल, काजी का ओकर राखे रहल, कुल गईल बसाए। अरे, वो आग लगावा आइल। अरे, तोरे कहले आग लगावा था। जेकर घर बसल है, ओकर उजारा बदे आइल है, अच्छा, यही बदे आइल है। तहूँ के त कहत रहली ना गायत्री। का कही हम, हम ओकर महतारी हई। हम दीदी, दीदी कहत रहे, लेकिन अब ना गायत्री कहा। अच्छा। हाँ? इतनी बढ़िया लड़की है, संस्कारी है। हाँ, कहलिन कि माई जौन हो, ए भैया, तू 40,000 जिंदगी में न दे पइबा हमार। माई जौन हो ना, बिटियन के उठा उठा देता है। उठा उठा दे देती है, सरोजवा के, पूजवा के। अच्छा, ये बतावा, हाँ? कैसन दोनों अब हमने के 1 रुपया लगे हाव नहीं, और इनका तबियत खराब है, दवाई भी ना देलू, दोनों लड़किन के काने में के फरसे बनवा के दे देलू है। करे, कौन कहत रहले? हम खुद देख गिलट पहिले है। गायत्री, हाँ, कहली ना। कहली कि झुमका काने में तीन तलवा बनवा, बनवा। बोला बस सही, कहाँ गई नोन माई? ए गायत्री, बापा, ई तो कहाँ गई नोन? नहीं। हाँ? कहाँ गई? सीधा कहें, जैसन गए नहीं, खुद कहले। हाँ? मंथरा नहीं, फूटना है। फूटनी है। अरे, का झूठ कही का? चोरी, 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 ससुराल संभारा था। अब दोनों कहते कि हमने ना बोला थी, एकर मतलब तू बिटिया के बाती में आ गइलू, बिटिया के लेकर रहबू का? हाँ? ना बोला थी, तू फायदा उठावत हऊ। अरे, का फायदा उठाती हूँ, का गलत कही? का भाई? हाँ? ना बोलत है, तू फायदा उठावत हऊ। अरे बप्पा रे बप्पा, ऐसन नारद बिटिया पैदा कैले, हाँ? नारद पैदा कैले। का नारद? का कहत हऊ? देख रहा हूँ। ऐसा नारद? हाँ? अरे, ए भाई, का? ये बता, हाँ। तै इतनी चुगलखोर है ना, इतनी चुगलखोर है, हाँ, केकर केकर घर उजरबी तै? बहिनी का उजरले सब आइल, अब भौजाई को उजरले। तू नैहरे उठा उठाई दे, दोनों घर तो हम पैसा 1 रुपया न देबा। कोई दीदी, तै जाना, बेईमानी बहुत तै चुगलखोर है, तो हम बेईमान है। चल, चल तै। ए, अच्छा, ये बतावा चुगुला, तोहरो तक लड़का है। सरोजवा हमारे इतना काम करके कि हम कबो नहीं बहका के भगा देले घरे। ए, नहीं, कहाँ की तो दूसरा रख ले उ। अरे, झूठ है। झूठ बोले उ लड़की, तू तो फोन कइके। फोनवा कैली ना हम। अच्छा, कैली ना, आवत है। सरोजो पूजो, दोनों जने कहिन कि भौजी हाथ लगौले हो। इन्हें मार के, इन्हें खुदे इन्हें हटावा यहाँ से। सरोज आवत है। आवत है। मारे ना, हमें पैसा दे दे, जा ना। पैसा नहीं, तो हमारे घर सही बोला, काहे बदे आग लगाई? काहे बदे आग लगाई? बोला। बोला, तू मत बोल, तू मत मार, तू मत मार, हम आइए ना सुधार। कैसे, कैसे, कैसे? अरे, ए, पैसा लेबी? पैसा लेबी? नहीं, ले, ले। हाँ, ले ले। हमारा आदमी पैसा ना दिए रहे ना, यही वजह से कुल काम किए हैं। माई भी लेता है, माई। हे माई, हमार आदमी घरे है। तोर आदमी घरे है? कहाँ बानी, कहाँ रखले रहल हो? हमें का तो ऐसे ना, ऐसे ना कही ना। कुल टहरे के बना जात रही, जो बना दे, वो, ओए। ऐसे रही, कुल ऐसे फिर ना, अंदर कर दो, भाग, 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 पैसा ले, पैसा दे दो, पैसा दे दो, पैसा दे दो। अब लेबू पैसा, लेबू, लेबू, अब ले ले जा। ले ले जा पैसा। मिलान करा दे, भूत करा दे। जो, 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 जो। अबे बुझा, अबे झाड़ू, झाड़ू ना तो, कब तक कहूँ का? आओ, हमरा घरे आग लगा। हार गए, भूत कराइए। अब ले ले जा दीदी पैसा। अब भूत ही झाड़ू, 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 झाड़ू। इतना वही आग लगौनी, खत्म, खत्म, पहले आग लगौनी है, का पूरी? ए अम्मा, 40,000 रुपया हमने दे ऊपर। अब का देवे खोई माई के? हाँ। आइन हमारे घरे आग लगा, हमार जय बिटिया बेटवा कुल खुंड मंड कइ देली। चुगलखोर कत्ता। देख ले, तई चुगली है। बढ़िया कैलू, रोहतास सुसकत के जात है। भले हाँ। जैसे जैसे चुगलाई कैले रहल, भले कैलन, भले कैलन। ठीक कह रहे, दुनिया गरियावत है, गाँव कुल गरियावत है। अरे भैया, जे मिला तो खुंडी मुंडी कइ देली। अच्छा बात। अब चला, 40,000 बच गेला। हाँ, चला, आवा, कुछ बनवा खियावा। चल माई घरे। चला बानी, जाबे करब।